दिला दूंगा मैं तुमको अगले सेशन में। जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो जानेमन, क्यों बैठी हो तुम इतनी डिप्रेशन में? हो गुमसुम गुमसुम क्यों रहती हो तुम इतनी डिप्रेशन में? धनिया, मिर्चा, टमाटर, गोभी तो खरीदी नाहीं पउते, चला है आईफोन खरीदे। अरे, गाना गाइत है। 12 साल से गनवे तो तू गावत हो। तुम खाना बना रही हो कि परपंच? खनवा में बताओ का बनाई? एक काम करो, तू हमही के बनाए डारो। तुहें तो भगवान वैसे बनाए दिए हैं, देखे खून झुराए। अरे, कुछ तैयार भय हुआ तो लाओ, खाई और चली अपने राही। काऊ बनाई दी, आलू गोभी मटर का सब्जी कि कोहड़ा? कोहड़ा के खाई यार, आलू मटर गोभी का सब्जी बनाओ बढ़िया तड़का मारी के। हम तो कोहड़ा बनाए हई। बहुत वाहियात इंसान हो यार, पहले पूछती हो क्या बनाऊं और फिर बाद में बोलती हो मैंने कोहड़ा बना दिया। आखिर जब बनाना है अपने मन की तो आखिर हमसे पूछती काहे हो? हमरे अम्मा बाबू कहे रही ना, कउनो काम करे से पहले अपने आदमी से पूछ लिहू। फिर भी तो तुम बात नहीं मानती हो। कहिन रहा पूछ लिया किहो, अब बतियो मान लिहो, यका तो नाई कहिन रहा। हे प्रभु, ये जनम मा तो तू हम्मा फंसाई दिहो, लेकिन अगले जनम मा यन्ना हमसे सातों कोस दूर रख्यो। यका ना भुलाओ, पति पत्नी के रिश्ता सात जनम का होत है। एक जनम तो झेला नहीं जा रहा है, सात जनम कौन झेलेगा? और हम अगर इतने ही बुरे हैं तो अगले जनम में काहे मांग रही हो हमको? मने ई बताई दियो, हम इतना मेहनत कई के तुहें मार पीट के ठोक बजाए के सुधारे हैं, तो हमार बना बनावा दूसर काहे क्यों पाई जाए? अच्छा, अभी तक तो हम यही कंफ्यूज थे कि तुम हमको जीने भी नहीं देती हो और मरने भी नहीं देती हो। पिंकू की अम्मा, अच्छा ये बताओ, अगर हमें कुछ हो गया तो तुम क्या करोगी? काव करबै? कुछु नहीं, हम अपने बहिन के साथे रह लेबै, जिंदगी काट लेबै। बहुत सुकून मिला सुनि के। अगर हम्मे कुछ होइगा तो तू का करबो? तोहरे बहिन के साथे रह लेबै। ना तू सुधरा हो, ना तू सुधरबो। अब कवन गलती होई गए हमसे? गलती तुहसे नाई, गलती हमसे होई गए। तुहसे कवन गलती होई गए झिनकू के अम्मा? आज नाही भा है, 15 साल पहिले भा है। तोहरे नाई झिनकू के अम्मा, किस्मतिया हमरो खराब है। किस्मतिया नाई, तू खराब हो। अब ये क्या कह रही हो तुम? काम न काज का, दुश्मन अनाज का, बोलबो तो जहर। यही के नाते कहित है मीठा खावा करो। मीठा खाए का हुअत है? वका खाए मिठास बढ़त है। डॉक्टर तो मना किहे हैं हम्मे। डॉक्टर कहे हैं 100 कोस दूर रहो मीठा से, नाई तो शुगर होई जाई तोहरे। तोहरे शुगर ना होत तो नीक रहत झिनकू के बप्पा। इतना फिकर है हमार तुमका? फिकर तहार नाई, सांसत हमार हुई। तुहें काऊ, तुहें के सांसत हुई? चाय दुई मियर बनावे के परी, खाना दुई मियर बनावे के परी, चाय बिना चीनी के बनावे के परी, सब्जी बिना आलू के बनावे के परी, और रोटी ढेर बनावे के परी। अच्छा, यह बात है, हम तो कही तुमका हमार चिंता है, हमारा स्वास्थ्य का चिंता है। कुछु ना, ये ठंडी में काम करे के चिंता है। एक दाई बैठ जाओ भसक्का मार के तो उठे के मन नाई कहत है। इसीलिए मैं भैंस कहता हूँ तो नाराज हो जाती हो। भैंसियो एक दाई बैठ जाती तो उठे के मन नाई कहत है उनके। बोले तू जहर। भागो भैया, भैंसिया बौराई गए। काहे भाग्यो? लई लियो कुछ नाश्ता पानी।